अमवा महुआवा कई झूमई डरिया, तनि ताका हो, तनि ताका हो, ललका मोरी ओरिया। अमवा महुआवा कई झूमई डरिया, तनि ताका हो जीजी हमरी ओरिया। अरे छोटका मझिला, हमरे रोवाई लागत बा, हंसी लागत बाटे। ई काहे जीजी रोवाई लागत बा, हंसी लागत बा, काहे तोहरे? आ देखत ना है बहिनी, एतना बढ़िया बढ़िया आम फरा रहा, अब आंधी आई कुल झरी गवा। एतना आम अगर पेड़े में बचा रहते बहिनी, तो जौनी साइत पाकई लागत, खाए खाए एकदम जीव अकच्छ होई जात। हाँ जीजी, उ तो बतिया सही है कहती हो, लेकिन आंधी बौखा केहू के रोके के मान के बाटे। तो जीजी, एमा खुशी वाली बतिया कवनी बाटे? खुशी वाली बतिया इहे बा बहिनी कि एतना आम गिर गवा बाटे। अब चला छोल छोल बढ़िया गलक्का अचार और मुरब्बा उरब्बा बनावा जाए, बढ़िया छिछिला उछिला बनाई लिया जाए। आ होई छोटवा जौन बहरिया वाला आम गिरा बा बहिनी, ओका छुअल के काट के फैला दिया जाए, झुराई जाए, बढ़िया खटाई बनाई लिया जाए। चाहे मीठी वाली बनाई लिया जाए, चाहे तीखी वाली बनाई लिया जाए, दोनों खटैया नरम के आम बड़ी मस्त बनात है। सही कहे जीजी, अब एतना आम गिरा बा, बढ़िया मस्त छोल के गलका वलका बनावा जाए, गुरम्मा उरम्मा, अब खावा जाए हफ्ता भर ले खूब मजे से। हम तो जीजी आमे गुरम्मा पाई जाई ना, तो चार पांच रोटी अस्टरा खाई ली। वही दशा हमारो बा बहिनी, आमे गुरम्मा हमका बहु मजा आवत खाए में। ला बहिनी, छोला जाए हाली हाली, छोल वोल के जौन बनावे बा तौन बनाई लिया जाए। अरे जीजी, बड़ा आम बटुआरी लिहे आयु। यह देखा, आइ गई चोटिनिया भतार काटो। पता ना कहाँ से सूंघत सूंघत पहुँची जात हिन। आम देखी ना कि आइ गई घात लगावे। कहो जीजी, ई अमवा तूरे हयू कि गिरा रहा एतना आम बटुअर लिहे हयू? नाही चटकीला बहिनी, तूरे उरे नाय है। कलिया अंधिया आई रही ना, वहीं अंधिया में कुल अमवा बहराए परा। अच्छा, अच्छा, तबे हम कही जीजी कि वहीं अमवा जलियानो नाय ना, काहे तूर डरायु कुल। नाय बहिनी, वहीं अंधिया में कुल गिर गवा रहा। हे जीजी, हमहू के नाय दे दिया तू थोरी के, ले जाई हमहू बनैली गलका वलका, और थोरी दे दिया अचार बनैली। अबहीं का पॉइंट पे आइन, हम तो जानतिन रहे नहीं कि यही मारे एने पाए आए हैं। अरे चटकीला बहिनी, देखत है वैसे हमरे एतना ढेर के मनई हैं, हमरे सबके भर का होई जाए, उहे बहुत बाटे। का यही मा से तुहू के दई दी। अरे जा जीजी, एतना ढेर के आम बटुअरे हयू, केतना तोहरे कुल घरे खाई लेबा। आ ज्यादा थोड़ा हम मांगत है, थोड़ बहुत दई दिया, ओकरे बाद आपन बनाऊ तू ना। आ काहे के दई दिया जाए? तोहरे तो कुछ रहत है तो नाय लाग दई दिया तू कि हाँ लिया बहिनी बनाए खाई लिया। हे दखिनहा, ऐसा ना कहा बहिनी, काहे नाय दीत? कवन चीज नाय दीत कि जौन कहती है कि कुछ दिया नाय करती? का दई दिया थू मार? अबहीं परसोइया कटहर तूरे रही दुइ ठू, हम कह रहे कटहर हमहू दई दिया, हमहू बनाई लिए अपने खिया सब्जिया, लेकिन दिहियो नाय है, काहे कि हमरन भर का ना हुए। कहे रहू कि नाय कहे रहू, बतावा तो। ए ललका, ऐसा ना कहा जानियो, उ तो हम कटहरवा एक ठू तूरे रहन है, तो एक ठू हमार बूढ़ा ले लीन ही, आ एक ठू हम बनायन है, तब नाय दिहन, नाय दई देहे होइत। वतना बड़ा बड़ा कटहर तूरे रहू, अगर दिए होत ना तो आधा ही दई देहे होत, तबो जानित कि हाँ चटकीला बड़ी दिल के फैल है। हाँ, ये अपन नाय दिए के मन कहत, दूसरे के मुँह फैलाए के आई जइहे मांगे। हे ललका दखिनहा, तोहरे से बहुत बोलती है, जीजी कुछ नाय कहती है। जीजी हमरे खिया जौन मन कहत तवन लइके आवत हिन, तो जीजी से हम मांगत हई, तोहरे सब जनी से नाय मांगत हई, जानियो। का हमहिन कपार तू दई दे हऊ, लदाई दे हऊ, जौन कहत हऊ जीजी के दी थी, ली थी। का दे हऊ? काहे नाय दई दे है जीजी? पूरी ठंडी धनिया के पाती, लहसुन के पाती, कुल नोच नोच पीसी खायू। आ मटर तूर के रात रही दई दियत रहन, टमाटर तूर के लाई आवत हू हमरे महके। ओ पलाकी नोची लावत रही, सोवा मेथी नोची लावत रही, का नाय लावत रही जीजी? वतना ढेर के गोभी बोए रहन है, फूल गोभी रही, पत्ता गोभी रही, तूर के लावत रहन त एक ठू तोहरे खिया जरूर देती रहन है। अब कहती है कुछ दिया नाय करती रहन, त तू दियत रही का हम नाय दियत रहन, हमरे महका नाय ले जात रही हूँ। पूरी ठंडिया त तू हमरे महका धनिया लहसुन नोच नोच खाई हूँ, गोभी काटी ले जाती रही, मुरई उखाड़ ले जाती रही, सोवा मेथी नोची ले जाती रही, पलाकी लेके जाती रही, और ना पावत रही तो छिमिये उखाड़ ले जाती रही चोरी चोरी। दुनिया में हरहा हमरे महका उखाड़ उखाड़ भूज भूज खाए डरायु। इतना तोहरे महका हमरे सब नाय खाए ही, वैसे ज्यादा तू खाए लेहे है, जानियो? आए है बात करे। आपन बहुत गिनावती है जीजी, महाहो लकड़ी हमरे पेड़ में झुरा रही है, सारी लकड़ी तूरी तूरी उठाए लाए बीन बीन, अबहीं बोलक मारी है यू। कवन लकड़ी रे चटकिलिया भतार काटी, कहिया हम तोरा के हमक लकड़ी तूर के लाए रहन है? हो देखा, हमरे पूरी बगिया के लकड़ी तूर तूर लाए के कंडौरा भर लीन, अबहीं कहती है कहाँ तूर के लेके आए है कि तो वही लागे खदेरे होई डंडा लइके, तब कहतू कि हाँ खदेरन है। अरे बड़ी लकड़ी वाली भई है तू, का हमरे मा का ना तूर के बीन के लइके आवत रही तू? नोखे मा लकड़ी भई बा तहार। हाँ, और का नोखे मा ये बा, जब तू आपन ना दियती है कुछ तो का करे हमरे मा का लाई हो? तू तो हमरे जंगलवा मा के लकड़िया बीन बीन लावत रही हो कि तू ना लावत रही हो? मार बड़की पंडिताइन बनी है। ओ देखा, बड़की पंडिताइन बनी है, इनके मारा दुआरे मोहारे पिछुआरे एक्को लकड़ी ना बचाई पावत। कहिया तोर लकड़ी चोराए रहन रे जुल्फाही, सुटुकाही, कहिया चोराए रहन है? ए चटकीला, जुल्फाही जुल्फाही ना किहू, बताई दियत हई, हाँ, तू बड़ी नीक ना है, गलफुलनी अस मुँह बा जवन। आए हैं हमका सुटुकाही कहे। जवन कहे क होए जा कही अपने पतोही कही, हमका कही ना, बताई दियत हई, हाँ। इनके पतोहिया बड़ी नीक बा, ये बड़ी नीक ही है। हो देखा बहिनी, चार ठू आम का मांग लिहन, ये सब जनी बड़की टड़वारिन बनी गईन। अब्बे हमरे घरे आम धरा हुआ था, तो लप से पहुंच जातिन, ना दीत तो उठा के लइके अपने चली आवतिन। आ इनके सब जनी से मांगत हई तो चार ठू आम ना दे पावत हई। काहे के दी, काहे के दी? तोहरे बगिया नाई ना, तोहरे ना आम फरा बाटे। हे जीजी, अब की हमरे ना आम फरा बा जानियो, फरा हुआ तो तोहरे तेल ना लगाई, तू से मांगे ना आइत जानियो, बड़ी आम वाली भई है। हाँ, तो हमरे फरा बा, तो हुआँ हमरे घरे वालेन की ताई फरा बा। हम गउँवा भर के ठेका नाई ले ले ही जानियो। चली सबका बटनी बाँटी। चार ठू तू माँगत हऊ, तुहई दे दी। अब चार ठू पुरबाहा आवे माँगे, उनका दे दी। चार ठू बबुराहा माँगे, उनका दे दी। चार ठू गंगापुराहा माँगे, उनका दे दी। तब तो ये हमें दिन भर का हुए, हमरे कुल घरे खाली दई के, आ चली बैठ के ताकी। नाही, रहा दिया तू हमका दिए का, धरे रहा आपन आम। हाँ, डाई लिया, डाई तो लिया बाई करबे, का हुआ तुहे दिया बाई? हाँ, रहा दिया, ना दिया, बना के खाई लिया कुल। राम करे ना, खाते भर में पेट झरे लागे कुल घरन के। जतना खाए कौ न पचाए। देखत हऊ बहिनी, एतना आम बटोरे हैं, लेकिन चार आम माँगे पे नाई देती हैं। माई नाही त आए रही ना आम माँगे, आपन नाई कुछ देती, आ दूसरे के माँगे पहुँची रही हैं। अरे जीजी, भले किहू नाई दिहो, ना ऐसे रोज माँगे पहुँची रहत। एक मारा तुमसे कहत रहन जीजी कि वही अंगना में धई के वहीं छोड़ लिया जाए, ना दुआरे रखा जाए, ना केहू देखे, ना माँगे। अरे त कवन कही वही माँग लिहिन त हम दई दिहन, हम देब थोड़ा उनका। वो चोट्टिनिया चोराई के लई जात है और परसैधे लई जाए चाहत है। अच्छा जीजी, एक काम करा, वहीं अंगना में लई चला धरा, वहीं छोला जाए, वहीं काटा जाए। हियाँ धरे रहबू ना, चार जनी अइहैं, अब्बे फिर मंगनी मंगिहैं। सही कहत हऊ, चला वही घर में छोला जाए, चला। मोटकऊ नाही त, वतना आम बटोर के लइके बैठी रही ही, अब कहेन ओही मा से चार आम दई दिया, लेकिन चार आम उनके नाई निकरे हमरी ताई। बड़ी आमे वाली भई हई, हर सलिया हमरे में फरत रहा है बहिनी, रोज पहुँची रहे। हे चटकीला, चार आम दई दिया यार, दलिया में छोड़ब। हे चटकीला, चार आम तूर के दई दिया, गलका बनाउब। हे चटकीला बहिनी, अमवा जलियाई गबा, दई दिया, अचार बनाउब। अब की हमरे में नाय फरा बा, त इनके खिया माँगे जात है, कहत हैं कि तू तो कुछ दिया बाई नाय करती। घबरा ना मोटकऊ, जब माँगे पे नाय दिहू ना, तब चुअरी से लइके आउब। खाली वह संझवे सबेरवा त रखावे जाथिन बहिनी, दुपहरिया में त केहू रहबे नाय करतिन पेड़वा के तरा। दुपहरिया में तान के घरे सोवत हिन पंखा चलाई के। दुपहरिया भर में त बहिनी का जानी केतना आम झोरी लाउब हम इनके महके। हाँ, चोरी करम हम एक नंबर वैसे है। देखित केतना लुकवावत हिन मोटकऊ आपन आम। ना इनके सारा आम हम तूर तूर गायब कई दिहन, त वही दिन से हमार चटकीला नाम नाय। हाँ बताई बहिनी, वलरे बैठी हमरे तीन चार रहाइसिन नाय होती बा। सोचत हई केतना जल्दी दोपहर हुए और केतना जल्दी हम अमवा तूर के लइके आई मोटकी के हमा के। आज हम कसम खाई ले हई कि मोटकी के पेड़े महका आम तूर के लाउब, वही के गलका बनाउब, तब्बे हम खाना खाब। हमरी केतना जिद्दी और हमरी केतना चट्टिन, मेहरारू के बाय नाय है गाँव में। अबहीं का जाने हई मोटका। 11:30 बज गए, एतना जून ले अब खेते वेते में केहू रहत नाय। काहे से 11:30 बजे ले बहुत चटक घाम होइ जात है। ये घामे में केहू खेते वेते में देखाई नाय पड़ते। और न केहू बगिया में जल्दी जाए बहिनी, उहे संझा सबेरे चाहे जवन सब जात है। जात है बरिया लइ लेबे और टोकरी लइ लेब और तूरी तूरी और उठाई लाउब सब आम। बचावे मोटकऊ आपन आम, देखित कैसे बचावत हिन। चार आम मांगे रहे ना, चार आम हमका नाय दिही, वके हरजाना इनका भोगे के परे खूब नीक के। लावा पहिले देख ली, कुल मिला सोवत हईन कि जागत हईन ये करे। देखात तो नाय न केहू, ना अगोरवे केहू देखात बा, न पिछोरवे केहू देखात बा। बिजुलिया आइन बा बहिनी, हमें लागत कुल मिली पंखा कूलर चलाए चलाए आ मस्त सोए गए हईन। बिहे बढ़िया मौका बा बहिनी, आ मौका पे चौका मार दी। चली बहिनी, चली, सब जनी मजे से सोवत ये है, वही चली हम सारा आम हिलाई लाई। बगियवा में केहू नाय देखात बाटे, एकदम सना मन भा बा, जान लिया रास्ता एकदम क्लियर बा। चला बहिनी, जिज्जी के हमा खूब आम फरा बा, चला तूरी लावा जाए। हाँ, एतना बढ़िया बढ़िया पेड़ बा जिज्जी के बगियवा में ना कि का बताई। दशहरी आम के पेड़ बा बहिनी, और कलमी आम के पेड़ बा, लंगड़ा आम के पेड़ बा, 1400 आमे के पेड़ बा। अहे बहिनी, एक ठो सेनुरहवा आम बा जीजी बगियावा मा, एतना नीक हुअत है, एतना नीक, एतना मीठ हुअत है बहिनी कि जैसे चीनी फेल ओकरे आगे। अब बहिनी, जीजी के बगियावा मा एक पेड़ बाटे आमे के, एतना बहिनी एकदम गोल गोल बाटे पेड़वा, अब ऐसे गोल गोल अमवा फरत बहिनी, एकदम जैसे कोहड़ा, कोहड़ा केते केते आम फरत बहिनी, ओका भेलिहवा आम कहथिन। वही अमवा बहिनी एतना माल रहत, एतना माल रहत है कि कहत है एक आम अगर काट लिया ना तो कुल घर ही खाई लिया। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए, चला जीजी कै अमवा चोराई लिया जाए। चोराई लिया जाए हो, चोराई लिया जाए, चला जीजी कै अमवा चोराई लिया जाए। अरे मोरी मैया रे मैया, जवन जवन झप्पा आम फरा बा जीजी के हमा कि देखे एकदम लालिची लागत बा। लागत बा जैसे डरिया अब्बा गिर जाए गरुआई के। अरे बहिनी, दुइये झप्पा तूरी लिया तब एक कराही गुरम्मा बन जाए। मोटका जीजी, ललका, दखिनहा, तीनों जनी पंखा चलाए चलाए खूब मजे से सोवत होइहैं। उनके सबका कवन पता बा कि चटकिलिया आम तूरे आए बा। अब बढ़िया चलत हई बहिनी, दुइ टोकरी आम तूरब आ लइके निकल लियब। लइ जाए के बढ़िया अचार, मुरब्बा, गुरम्मा आ खटाई कुल बनाउब धक धकाई के। चार आम मांगे रहन, नाय दिही जीजी ना। चार आम के बदले बहिनी चार टोकरी आम इनके महके गायब करब। काहे घबरानी है? यह कहा जात है, जब सीधी अंगुरी से घिउ ना निकरे त अंगुरी टेढ़ कइ लिया चाही। हाँ। आही रे मोरी मैया, केतना नीक नीक, केतना बढ़िया बढ़िया आम फरा बा, एकदम घप्पा ही घप्पा। लावा बहिनी, तूर तूर गिराई, तब वही लागे अब्बे बीन बीन भरब टोकरिया में। हो चला जीजी कै अमवा चोराई लिया जाए, चोराई लिया जाए, हो चोराई लिया जाए, चला जीजी कै अमवा चोराई लिया जाए। अरे तूरी तूरी गलका बनाई लिया जाए, चला जीजी कै अमवा चोराई लिया जाए। अरे तूरी तूरी अचार खटाई बनाई लिया जाए, चला जीजी कै अमवा चोराई लिया जाए। हो चला जीजी कै अमवा चोराई लिया जाए। हाली हाली तूरे रही, अब ऐसा लखा करी चारी बरिया, ना पता लागे कौनो कोने से केहू देखत रहे, और जाए के जीजी से बताए दिए, जीजी आए के पहुँची जाए। हाँ बहिनी, हमरे टोलो पड़ोस के मेहरारू सब बड़ी हरामिन हईन। आहाहाहा, अच्छा चटकीला काकी, हमले माँ का आम तूलत हयो। अरे मोरी माई हो, ई कोइला हटवा कहाँ से आएगा बहिनी? हम देखत हई चटकीला काकी, हमले माँ का आम तूलत हऊ तुप्पे तुप्पे। अरे मोरी बहिनी, ई करेठवा त हमका देख लिहिस, और जाए के अब्बे बताए दे घर अपने, तब तक बड़की जीजी हमार बाल भाई कुटैया करिहैं। कौनो खान एका पलझावे परे, नाई फुरे जाए के बताए दे, और होइ जाए बवाल। अरे नाही कल्लू भैया, तोहरे मम्मी से, तोहरे बड़की अम्मा से, और तोहरे चाची से पूछ के आए है अमवा तूरे। नाही चटकीला काकी, तू झूठ बोलत हयो, हमले मम्मी तो नाय पूछे हयो। अरे नाही कल्लू भैया, तोहरे मम्मी से पूछ के आए है, चाहे जा अपने मम्मी से तू पूछ लिहा। ठीक बा, हम तो पूछबै करबै। ए कल्लू भैया, अपने घरे जिन बताया भैया, आओ हम तुमका 10 रुपया दियबै बिस्कुट खाए के ताई। सही कहत हऊ चटकीला काकी, 10 रुपया दियबू? हाँ, हाँ, हम तहिका 10 रुपया दियब, लेकिन अपने घरे बताए जिन कि चटकीला काकी आम तूरती रही। तब चटकीला काकी, तू हमले मम्मी से पूछे हऊ, तब काहे डेरात हऊ? अरे भैया, डेराती ना है, ई कहत हई ना कि अपने घरे बताया ना। ठीक बात है, ना बतउबै। लेकिन चटकीला काकी, हम 10 रुपया में ना मानब, हम 50 रुपया लेबै। ई निमाहुर गाड़ा अपने महतरियो ले ज्यादा तेज बाटे। का कहत हऊ चटकीला काकी, पैठवा दियबू कि जाई हम अपने बड़की अम्मा के बताई दी? अरे नहीं कल्लू भैया, अपने बड़की अम्मा से जिन बताया, हम 50 रुपया तुमका दियबै। हाँ तो लावा दिया ना, यही लागे दिया। यही लागे ना कल्लू भैया, अब्बे घरे चलब तो दियबै। तब लहाई दिया, हाँ, तू झूठ बोलत हऊ। अब्बे आम लइके चली जाबू तो हमका पैठवो न दियबू। यही लागे हमका 50 रुपया दिया, नहीं अब्बे जाते ही हम अपने बड़की अम्मा के बताई देबै। अरे मोरी माई हो, अगर ई जाए के बताई दे करेठवा, तब तो सब भरभंडे होइ जाए। यक्का आम हम घरे न लइ जाए पाउब। ऐसे अच्छा बा बहिनी, 50 रुपया का दइ दी और छुट्टी पाई। लावा, लावा, चटकीला काकी, लावा, 50 रुपया दिया, नहीं हम जाई अपने बड़की अम्मा के बताई दी। ए कल्लू भैया, हना लिया, ये 20 रुपया बा हमरे लगे, 20 रुपया लइ लिया, और 30 रुपया हमरे घरे आया चुप्पे से ना, वहीं दइ दिया। नाही, नाही, चटकीला काकी, तू दियबू ना बादी में, भुलवाई देबू। अरे नाही कल्लू भैया, दियबै। तब लहाई दिया, हम जात है बड़की अम्मा से बताई दियबै। का बताई बहिनी, 20 रुपया देहे ना मानत बा कोइला हटवा, लागत बा 50 रुपया लेहे बिना माने ना। अच्छा ले कलुआ, ले 150 रुपया, लेकिन अपन मुँह खोले जिन। अरे वाह, 50 मांगेन त 150 मिल गया। आज त हमार तगड़ी कमाई होई गई। पैसा लै लिया कल्लू, और जौन मन कहा लै जाए के नमकीन, बिस्कुट, कुल चीज खाया। अपने बड़की अम्मा से, अपने मम्मी से, अपने चाची से, केहू से सांस ना लिहा कि हम आम तूर के लइके गयन हैं। अले ततकीला ताती, एकदम हम था था ना लियबै, कुछ ना बताउब केहू ता। 150 रुपया दई के दान ले हमार मुँह बंद तई दिहु। अच्छा तो ठीक बा, ले ले पैसा और जल्दी जा हियाँ से। अरे ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के, ऊपर वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। अरे मोरी माई हो, कोई लहटवा चला गवा, जान ले हमरे जान मा जान आई। चली बहिनी, हाली हाली तूरी अमवा और लइके जल्दी जाई। जतने ऊपरा जात है, उतने बड़ा बड़ा अमवा देखात बाटे। इहे मन कहत बा कुल अमवा झोरी डराई, लेकिन नाही बहिनी, कुल ना झोरब। अबहीं थोर थार तूर लियत है अचार बनावे भर का और आमे गुरम्मा बनावे भर का। खातिउ ना अम्मा, का बैठी है? खा शुरू करा, तो हमरे सब खाई। खातिउ ना तोहरे सब जनी, का हमका लखती है कि हमार हिस्सा खाई लेबू तोहरे सब जनी? अरे नाही अम्मा, अब तू बूढ़ पुरनिया हुआ, घर के बड़ी बुजुर्ग हुआ, पहिले तू खाई लिया तब वही लागे हमरे सब खाई। हाँ अम्मा, खातिउ ना, खाई लिया तब हमरे सब खाई। केथू के दाल बनाए है तोहन? अरहरी त हुआ अम्मा, चीन्हि नाय पावत है का? का रे, मसूरिया के दलिया काहे नाय छोड़ते आई मा? कहे वतनी मसूरी धरे है, वहमा किया परी जाता है। वही अरहरी के दलिया में तिनची तिनची छोड़ के बनाई लिए, त चुकी ना जाए, वराई ना जाए। छोड़ी थी तब अम्मा, रोजे थोड़े थोड़े छोड़ी थी। छोड़त होते तो चुकी ना जाता है, देखा था पूरा डिब्बा भर के धरा बा, किया जाती ब्या कुल दाल। ये अम्मा, वही दिन हम पूरी दाल फैलाए रहन छते पे, ओकरे बाद लइके आन पछोरन, एक एक किया बीनन, और कहन कि एका अब बने के हाली हाली खतम कर दिया, तब बा नाय दखिनाही बनावत। या बड़की जीजी, काहे झूठे आगी लगावती है? अरे अब की हम मसूढ़िया न बैठाउब, न मसूढ़ी रहे और न तोहरे सबके अटके। रुपया हइये बा, उहे अरहरी के दाल मंगाए मंगाए, उहे बनाई और उहे खाई। अच्छा, एमा चुपाई मारे रहा, अब जौन बना बा तौन खाई लिया, अब बिहान से कह दिया बनाई लिया करिहे। का खाई? वैसे देह जल जात है, पेट भर जात है तोहरे सबसे। गुस्सा ना अम्मा, खाई लिया, खाना खात के गुस्सा ना करे के चाहे, खाई लिया, खाई लिया। आज तो खाई लिया थे, अगर बिहान मसूरी दाल ना बनी तो उठा के थरिया बहाइन दिया बे, एका जाने रही। ठीक बा अम्मा, बिहान से मसूरी के दाल ना पाई तो बहाई दिहो, बस अब खा। अच्छा, हियाँ थपदनी बैठ के दाल भात था, आ हुआँ तपकीला ताती थाला आम तूरी दावत हईन। का कहत है कलुआ? चटकिलिया आम तूरत बे? अउर का बड़की अम्मा, दथेलिया अमवा पेलवा तलही है तपकीला ताती, आ धई के धप्पा धप्पा आम कुल तूरी दावत हईन। आही रे मोरी मैया, कलिहा भतार काटी आई रही मांगे, नाई दियन हमरे सब अमवा, तब आज हिलावे पहुँच गए। अरे जीजी, खाना वाना धरा और जल्दी चला, नाई सारा अमवा उझुअरी डराए। चला जीजी, खाना वाना खाए जाए बाद में, पहले चला चटकीला घूम के आवा जाए। हाँ, हाँ, चला बहिनी, खाना तो बाद में खा लिया जाए, अमवा तूर के लेके चली जाए, तब तक कायम ना हुआ जाए। अच्छा हे अम्मा, हमरे सब जात है, तू खानवा खाई लिहू, अब खाए के हमरे सबका खानवा ढाक दिहू थरिया लेके, अब्बे हमरे सब आई थी। अरे नानी लोग, खाई ले हुआ तू तब बह जाते हो। अले नानी, दबले थपदनी बैठ के हियाँ थाना थई है, तबले तो तपकीला ताती कुल अमवा तूर के लेके खलाल होई गई है। फुरा चटकीली अमवा तूरत बे। अउर का बूढ़ी, ये तो धौवा आम तूले हैं। अरे मोरी मैया हो मैया, हम तो सोची 1-2 किलो आम तूरे होए, आ एक झौवा आम तूर ली चटकीलिया। हाँ बूढ़ी। अच्छा ए कल्लू भैया, जा तू घर में से कठरा ले आवा और बड़ी बड़ी थरिया ले आवा, सब खाना जहाँ बा सब ढाक दिया। पहिले जाई वहरी निपटारा कयाई, तबे आज दाना पानी होए। दाई भैया कठरा ले आई और थप थाना हाली हाली ढाँक दी, ओतले बाद हमहू दाई देथी, देथी महाभारत का युद्ध तैथे हुआ तबा। आही रे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, ई दशा देखा, घोप्पा घोप्पा आम तूर तूर गिराए बाय। अरे हे जिज्जी हे, उपरा देखा, उपरा तिनची, केस बंदरवन खान चढ़ के तूरती हैं। अरे मोरी मैया हो, लागत बा जैसे इनके बाप का पियड़ हुए, बड़े मजे से तूरती हैं। का हे चट्टिनिया, चटकिलिया? कहा चटकिलिया चट्टिनिया, आम मांगियो नाय दिहन, तब आए के हमरे पेड़वे मा के चोरावे लागियो। रे मोरी मैया हो, अब का होए? ई तो तीनों देवरनिया, जेठनिया, बुढ़िया सब मिलके चला आइन। आखिर इनके सबका पता कैसे चला कि हम आम तूरत हई? का जानी कलुआ बताए दिहिस। अरे नाही, कलुआ तो 150 रुपया देहे रहन, कलुआ थोड़ा बताए। सोचे रहन दुपहरिया, दुपहरिया भरे में दू टोकरी आम तूर के लइके खसक लेबे। तवन बहिनी अबहीं एक्कौ आम ना लइके जाए पाएन, सब आए के फाटी परी। उतर चटकिलिया चोट्टिनिया भतार काटी उतर, आज तोर बल भाई कुटैया होए। हो देखा, एतना बढ़िया हमार दशहरी आम, सोचे रहन पाकि जाए, तो गाँव भर मा सबका दियबे एक एक टोकरी, और तू पहिले नहीं लावे चढ़ी गए हयू। अरे नाई बड़की जीजी, हम आम तूरे ना आए हई तोहरे माँ का। अच्छा, त हुआँ तू फोटो खिंचावे चढ़ी हयू का? अरे जीजी, सरेहने झूठ बोलती हैं, देखत ना हू एतना आम तूर के गिराए हैं। अरे नाही बहिनी, हम तूर के नाई गिराए है, जैसे वही दिन अंधिया आई रही एतना आम गिर गा रहा, वैसे इहो गिरा बाय। हम तो कुल बटोर के इकट्ठा करे है बहिनी। अच्छा, तो जब अमवा गिरा रहा एतना, बटोर के धरे हऊ, तो का करे हुआँ पेड़वा चढ़ी हऊ? अरे यही पेड़वा चढ़ के तोहरे सबका गोहरावे जाती रहन है। हम कहन जीजी गोहराई दी, आवे अपन अपन अमवा लइके जाए। नाही बड़की अम्मा, ततकीला ताती झूठ बोलत हईन, ये नहीं तूलत हईन अमवा। तब ना दबाई लेहन बड़की अम्मा, त हमका दियल 100 रुपया दिहिन ही। कहिन तल्लू अपने घरे बताया ना, दियल 100 रुपया लइके दा, खा पिया ऐठ कला। अब बोला चोट्टिनिया, और सफाई देबू? अरे मोरी माई रे, ई करेठवा तो बड़ा धोखेबाज निकला। पैसा वो ले लीस बहिनी, और हमका फंसाई दीस। उतर चोट्टिनिया उतर, उतर नीचे उतर। आज तोर बल भाई कुटैया होए तबे तोर चोरी छूटे। उतरत है कि टेंगरिया पकड़ के घैंची? अरे ललका बहिनी छोड़ दिया, छोड़ दिया बहिनी, नाई गिरब त टेंगरिया हुआँ मुँह हुआँ टूट जाए हमार। भले टूटी जाए, पकड़ ले, पकड़ ले, पकड़ के घैंच ले टेंगरी। हाँ, ले, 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 अब यही नीचे खूब कूटा जा। मारा, मारा, कुल मिला मारा। जिनके बल भाई मारा। हाँ, आज के बाद इनके चोरी एकदम छूटिन जाए जौनी। बतावा जीजी, आम मांगिन, आम नाई दिहू त चोरावे चली आई। और आम तुरबू, आम चोरबू चटकिलिया, चोरबू आम। ले, ले दना दन। अरे जीजी, ना मारा, बहुत जोर चोट लागत बा जीजी। अरे जीजी, छोड़ दिया। काहे छोड़ दी चोट्टिनिया? छोड़ दी तौने फिर चोरावे आवा। अरे उ तो हम तो गुस्सा के मारा कहि दे रहन कि अमवा ना देबै। और एक दाईं अंधिया आई रही तो नाई दिहन, फिर अंधिया आवत तो का तुका देबै ना करित। आखिर केतना आम हमरे सब खाए लेत। लेकिन जीजी इनके बस सबर नाई भवा, ये सोचिन कि हमें नाई दिही तो हम इनका चली चोराइन ली। हाँ तो लिए, लिए खाए खूब आम, खाए आमो खाए, आम गुरम्मो खाए, मुरब्बो खाए। कैसे तू हमसे, हमरे सबके पूछे बिना हमरे माँ का आम तूरियो, हैं? थोरी कुहल नाई धई के झुआरी डाइन। होत देखा बहिनी, जैसे बाप का पेड़ होई गबा। अरे मोर जीजी, अरे मोर जीजी, माफ कइ दिया जीजी। या जीजी कनवा पकड़ के ऐंठ लिया थई। अब तोहरे पेड़े मा आम तूरई ना आउबै। चाहे जीजी आमे गुरम्मा खाए के पाउब, अउ या ना खाए के पाउब। नाही, नाही, तूर लिहियो, काहे ना तूरे आउब? नाही जीजी, अब ना आउब, अब ना आउब जीजी। अरे राम हो, जितना आम ना तूरन, उतना अमान निकल गवा। 150 रुपयो गए, अमवो गवा। Oh, no, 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 no.